तोर पैंटवा गिर गए। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। खरपोटी भइया, हाँ, अब ना सबे स्कूले आवत चली। आज 15 अगस्त है ना, आज स्कूले में अपनो सबे मिठाई खावा जाए, लड्डू, हैं? आवत चली, मंगरुओ देखी बा कि नाहीं, हैं? चला। उहू के लिया के चला जाए, हैं? चला, चला। चला, आवा। ई का कही? हाँ, हाँ, बोला। तवन तू लट्टुआ पउपा। हाँ। तनी तमो तियाई के। हाँ, नाहीं भाई, तू पउबा, का तू हमका खियाए देबा? हाँ? चला, तू ताई, तुम तिया, हम अपने ताई ले। ददलू। हाँ। 15 अगस्त खातिर तू तैयारी तले आ? हाँ, बहुत तैयारी करे ही। ता? या देखा, नवा नवा अंगा पहिने ही और टाई लगाए बाटी और झंडा लेहे बाटी नवा नवा। ऊ ना। हाँ, तब कौन? दाना। अच्छा, दाना, दाना भुजाउब तब चबाबै। दाना नाहीं। तब? ताना, ताना, तावई वाला। अच्छा, खावई वाला दाना। हाँ। अरे यार ददलू, तवन मइतिया मइते तलौते ताई ताता। अच्छा, जौन मइकिया में से गावत हिन, ऊ वाला गाना। हाँ, सुनाई का? हाँ? ना। तनिक रुका, तनिक तोका सुनाई दे। ना, हाँ। स्कूले में। स्कूले में ना, सुन ले। हाँ, देखा। देशवा की लजिया बचावल न हो, मोरे देश के बीरनवा। हाँ। तोर पैंटवा गिर गए। ऐसे अगर स्कूलिया में तोर पैंटवा गिर जाए तब का होए? ना ददलू, हाँ। ना दिलाई दे। हाँ? देख डोरी बांध के हमका पकड़ाई दे, हमसे पकड़ खड़ा रहा बे। ना, तेल होए। हाँ, नहीं लड्डू, ये खत्म हो जाए। चल, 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 चल। अरे यार ददलू। हाँ। ई ताल ताव ले आए। ई का? ताव ले आबे मनलुआ। अरे ससुरवा। आई भैया। अरे तो गेहूं बेचे जात बा। हाँ? अरे यार, तेता बले मनलू। हमरे झंडा ना रहन, यही से हम कहे जाए गेहूं बेच आई, झंडा खरीदा। कबे, हैं? ई तोरे बाबू पैसा नाहीं देन का, जौन ते गेहूं बेचे जात हा? हाँ? नाही, हमरे बाबू ना देन, इनसे चोराई जात है बेचे गेहूं लेके। केथा बारे, हाँ? झंडा खरीदब हम। अच्छा, अरे ससुर, ऐसे चोरा के बेचबा झंडा ना, तू डंडा खाबा। समझा? कबहू चोरी ना करे चाही। तो यार, बताई दे का तो यार, खरपोटी। देता मनलू, तोली ना तलैता है। और का? ताने, तू आत गेहूं बेचता ता तोलाइते, ताल तू तो और तल बताओ। हाँ, देख यार मंगरू, देख, हम तो आवे वाला भविष्य यही, ठीक है? हमका तोहका गंदा काम ना करे चाही। हाँ, का खरपोटी? हाँ, हाँ। देता मनलू, अदल तोले डंडा ना लान, तो तू हमार हाला डंडा लैला, हाँ। लेकिन देहूँ तीन बेटा। डंडा ना दिए, झंडा। हाँ। ला, हाँ। ले ले तू। आपन डंडा देता हो। ठीक है भैया, ना बेचबा से हम ना। हाँ, ई गलती ना करब। आज के बाद इस गलती कभौ जिन करा, नाहीं त हम गुरुजी के बताई देब ना, तो तोका मरबो करही, तोका लड्डुइयो देही, और इनका स्कूल से भगाए देही। ठीक है भैया। ना, ठीक है। दा, दा, हाँ। दले में, ता जा, दे दा, जा। चला तू ले। जा, नहीं खावा, जा, नहीं खावा। देखा खरपोटी, आज हम तो एक लड़किया के जौन है, चोर बने से रोक देन। और का? ना, देखा, देश के असली मकसद यह होत है, कौनो जरूरी नाही है कि झंडा खातिर तू गेहूं वहूं बेचा। सही कि ना? ना, बिना झंडा के, 15 अगस्त मनाई सकत है। सही कि ना? हाँ, देश की असली चीज यह होत है कि कभौ चोरी ना करा, छिनारा ना करा, सही कि ना? और का? हाँ। डंडा लत्ता ना दा। हाँ, और का? हैं? देखा, यह आई गवन, एका खरपोटी तू समझाइ दा। खरपोटी भैया, हाँ। झगड़ू भैया, हाँ। ई गलती आज से हम कबहूँ न करबै। हाँ। हाँ, विद्या जी। विद्या जी था। विद्या जी भैया, हाँ। और हम झगड़ा से रोकब और चोरी कबहूँ न करबै। चला ठीक है, यही बात पे भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। झंडा ऊंचा रहे हमारा। बिदई बित्त तिलंदा प्याला। झंडा ऊंचा रहे हमारा। बिदई बित्त तिलंदा प्याला। हाँ, हाँ। चला अब, हाँ। उतूले। अब चली स्कूले, ना लड्डू मिले। हाँ, चली।